हई अनका ना यहीं अपने घरे राखो, हम ना लइके जाबे। ई का कहत है पहुना? सही कहत हई, एन्हे राखो, हम ना लइके जाबे। आखिर वजह का बाटे पहुना? वजह हम नाई जानित, एनहीं से पूछो, एनहीं से, जौन हमरे बगलिया खड़ी ही। काव सिखाए के पठवत गए हा तोहरे लोग? का भय बहिनी, बोलत काहे नाई हयू गुठला बहिनी? हाँ बहिनी, बोला, का भय? पहुना काहे ऐसा कहत है? बोला बहिनी। भौजी, हमका बहुत मारे है। का बात है बहिनी आखिर, जौन ये मार दिए है? का बताई भौजी, ये जौन कपड़वा पहिने न, ये पहिने रहे न, तो एम्हा कौन बड़ी बात बाय बहिनी, ई तो ठीक है ठाक बाय। ए भौजी, कहत रही न इनका माई कि नाई पहिने के बाय हमरे घरे सूट सलवार, फालतू चीज। और कुछ नाइन कहे रहू बहिनी तू? बस भौजी, हम इतना कहि दियन कि का भय बाटे ई कपड़वा में, इमे कौन कमी बाटे बस। इनके माई कही कि हमसे जबान लड़ावत ही और ये हमें आई के बहुत मारे, बहुत मारे है। कहो पहुना, तोहरे शरम ही नाई लागत मारत? कौन शरम बाय बतावा, हमरे माई से ये जबान लड़इहैं? तोहरे माई के भाला मार दिए रही है। जौन मर्जी हुए, हम इन्हें ना रख पाउब। अपने मन के करबो, तोहरे चली कुल। अरे सब जुट्टा नजर आवत है, हमरे घरे मनई नाई है। मने हमरे सब पहिनीती है, तो हमार बूढ़ा नाई बोलती। आखिर कौन कमी बाटे उ कपड़वा में, कौने ओर से काव देखात बाटे? ई कौन पहिराव बाटे? शादी बियाह होई गए बा आखिर, त इहे कुल पहिनिहैं। आर माई कायदे से नाई कह पावती रही कि बहिनी ई सब ना पहिनो, आय? त का भाला मारे रही हमार माई? इतने तो कहे रही है कि बहिनी कुल पहिराव नाई पहिरे के चाही, का पहिने है यू? हमार नंदिया का भाला मार दिहिस तोहरे माई के, जब कहि दिहिस कि एम्हा कौन बुराई बाटे? उहे तो ललका जिज्जी देखत नाई है, इन्हन के दिमागे काव कहे। जबान सही से निकारी, एका जान लिहू भौजी। नाई त काव कइ लिया बा? के मुँहे लागे तोहरे लोगन के? हई सम्हारा इन्हें, तोहरे लोगन के बस के बात बा, इन्हें सम्हारब, हम ना सम्हार पाउब। ना सम्हारा, हमार नंदिया कहूँ के बहाई नाई बाटे, जाने कि नाई अपने घरा के। यहीं राखब, यहीं रही, यहीं आग फोर के देख लिहो आयो जब। कभौ ना आई इन्हें देखे, इन्हें देखे के तो दूर, इन्हें लई नाई जाब हम। ऐसा नाई मनिहैं जिज्जी, ऐसा नाई मनिहैं, सोझा नाई तो टेढ़े तो मनिहैं। चला ठीक बा बहिनी, चला तू घर में चला, जाए द्या इन्हें। जा, जा घर में। आवे द्या बूढ़ा का साँझे कहिए, फोन लगवाइब तोहरे माई के लगे, देखी कौन गलती है कहि दीही, जौन तू लाई के कही जात है। चाहे बूढ़ा आवे, चाहे जेकरे मर्जी जे ना आवे, लेकिन हम ना लई जाबे इन्हें, हम यहीं रहिहैं ये अब, बहुत कचाई गए है इनसे हम। चला फिर ठीक बा, देख ला तोहार वाली होई कि हमार वाली। बड़े आए हैं, नाई लियाई जइहैं, उहे देखो अपने मनपसंद के शादी की है, अब कहत है हम लियाई ना जाबे।